अम्मा, हे अम्मा, आलू के पराठा बनाए ली? तू मुझसे बात न कर, अभी मैं बहुत डिस्परेट हूँ। अरे अम्मा, यह डिस्परेट का होत है? अरे वा तू न समझी हो, अभी मैं बहुत डिस्परेट में हूँ, मुझे परेशान मत करो। अरे अम्मा, पर डिस्परेट तो हम नहीं जानित काहे कहत ही। अब तुम नहीं समझत हया तो का करी, मोरे माइंड में ना बहुत डिप्रेशन है। अच्छा अच्छा अम्मा, वह डिप्रेशन हुआ, डिप्रेशन। अच्छा चल चल, मोहे का ज्यादा पढ़ाओ ना। तुमका पता है, अपने हम कक्षा के मनीटर रहिन, मनीटर, सबका पढ़ावत रहिन। अच्छा सासू अम्मा, वह मनीटर नहीं होते, मोनीटर हुअत है। अच्छा का पढ़ावत रहू हो? संडे, मंडे, कंडे, फंडे, जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल, चैत, बैसाख, जेठ, आषाढ़, कुआर, कातिक, अगहन, माघ, पूस। ऐसन कौनो गंवार समझ लिहे हा हमें? हम अपने क्लास के मनीटर रहिन, मनीटर। क्लास भरिन का हमहिन पढ़ावत रहिन ही। समझ लीन, आज वो लड़के तुमहिन के याद करत होइहैं। अब भाई याद तो करबे करिहैं, इतना बढ़िया पढ़ाए हन।